मछरिया भगाई दे। No, no, no. का मछरी ना छोड़े। अबे केचुआ चुआ खोदे ना? नहीं बे, जा तू अपने खेतवा खोदे। हाँ, जो खोद, जो। खोद ले बच्ची, खोद ले। जो जल्दी जो, खोद। तू खोद ले। हाँ, खोद, खोद। और अगवा, अगवा में अगवा जो उधर में मस्त, अच्छा। बस। हाँ, खोद। यार भैया, बहुत तेज घाम लगा। वाह। ले, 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 ले। हाँ। या, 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 देखिए, या, या। रखो, रखो, रखो। भैया। हाँ। क्या, क्या, क्या? भैया। हाँ। क्या, क्या, क्या? हाँ। हाँ, ले ला। क्या, क्या, क्या? हाँ, चला। क्या? चल, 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 चल। हाँ, हुआ, अबे। अरे, कल तक सुता रे। हाँ, ये कैसे सुता है? हाँ, चल, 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 भाई, चल, हाँ। ए, दादा। अरे, सारे गोड़वा तोड़ देबे कर। अरे, कहाँ जात रे सारे तुमने? देखा थे, मैं छिप ले है। छिप ले, अपने नानी जान के क्या छिप ले है? नानी बता रही है, बताओ, हाँ। अरे, लुगवा सही से पेट दइया ना करकराए मछली। हाँ, ये हम तभी जा है। तू तभी जा, तू तो जरा लोग है ना अपन झुंड बनाए, हमरे संगवा के रही। तोरे संगवा हम रहा, हम मछली मारत, तू कहाँ गया? अरे राज, मजाक मत छोड़ा, अपन मजाक मत करा। चल, चली मछली मारे, झुरा ले जाएगा। चल, चल, चल। चप्पल ले जा। चप्पल बिना ना आया, किधर रहा? अरे, यार, क्या? कौन दुल्हन? अरे, ऊपर पतोहिया। अरे, भौजी जी आए। और का? No, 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 no. चल, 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 चल। दादा, रोडवैया हो? ए दादा, ए, हाँ? रोडवैया का? रोडवा एक ही ना, राजू, चला। चला, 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 चला। तू आगे चला, तू देखे। आगे चला। ए दादा, ए, हाँ? बहुत डर लगत राजू, बहुत डर लगत। कैसन डर लगत राजू, अन्हरा रहा है। ए दादा, हमारे संगे रहा तू। दादा, तू मेरे संगे रहा राजू। अरे राजू, नहीं दादा, तू हमारे संगे। अरे तू भी रहा, सुने मैं दादा, बस में तू रहा, मछली मारो। नहीं दादा, हमरे डर लगत, हमरे संगे। अरे राजू, हिचा हिचा करबा, थथवा ऊपर जे राजू। नहीं दादा, हमरे संगे। मछली हम मारा दादा, तू भाई गाना गाया बस। हाँ, गनवा गइबे करब राजू, हिचा तानी मत करत तनी। गुलगुल हो गई, गुलगुल हो गई। मार, मार के। मार के, मार के। अरे। Oh, no, no, no. उठा, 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 का भा, का भा? अरे दादा, दादा चले ना वाला ना, वो चक्कर करे आवत हौ। चक्कर आवत हौ? चक्कर आवत, सरऊ ले गिर गया है चाप के, और का थे चक्कर आवत हौ? कहाँ गिरी राजू, हम गिरे? दादा इतना कमजोर ना है। No, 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 no. चला, चला। दादा, नदीवा आई है कि ना से? आई है, हाँ। चला, चल, जल्दी चला। अरे, सब मछली मार ले, तू पूछबा। ए, नदी आई जे राजू हो, देखा बा, देखा। हाँ, दादा, नदीवा को उतार गयो हो। अरे राजू, देखा थे यार, एक जान परसेंट भगवान फाट के तो मार गए नहीं यार। लगत हमार बसवड़िया उपार देंगे राजू। तो उपार देंगे का? बेच दे दादा पूरा अपन। अरे बेच दे राजू तो। तबे नहीं नदिया पूरा ली ली जाए। का ली जाए सारे, एकदम ना ली ली। अरे संभाल के दादा, संभाल के। No, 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 no. दादा, उठा। No, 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 no. अरे, आराम से, आराम से। अरे, उठा, उठा, उठा। अरे, दादा के करिहइयाँ तूने सारी तोड़ दे रे। ए, दादा, चल, संभाल राजू। No, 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 no. हाथ टूट गया। हाँ, तू यहीं बैठ, यहीं बैठ। यहीं बैठ। हाँ, मछली मार ली। कहाँ मार ली? यहीं पे। अरे मिले? मार ला, देखा मिले थे। तो का मार? लेकिन हम भाई एकदम चल, चल, मार। No, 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 no. यहाँ से घंटा मिली, घंटा, ज्यादा घंटा वाले बस। अरे, यहाँ सरऊ मछरी ना बिस्कुटवा आवत है। जल्दी चला, पुराना अड्डा बताओ, कहाँ मारी है मछरी? मारे खातिर ना, घंटा ना, ये पावे के पता मछली मिली। मछली मिली? और का, देख, अरे, हमार घंटवा ले ले, मिल जाई, ले ले। ले तू। हम बतावत ही ना पोता लोगन, चला उही मछरी मिली, देखा। बतावत ही। छिनारी लोगन कुल खा के भाग जाते, इसको मिलतो ना है। हाँ, यहाँ ना मिली, बात है। अरे राजू, अरे, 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 राजू, अरे, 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 तू यहाँ का करे? तू मछरिया भगाई है। इनका मछरी ना छोड़े। अरे सारे, दादा कपड़े करके आवत है। अरे? तू कम में उसे करते हैं, दादा आया कि आधा है तू, राजू? दादा है, बकचोदा है दादा। No, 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 no. वही लिया बे, सोर तू है, आगे। जैसे यह भरे ही ना, इधर भरे ही ना। बेकार है। का बतावत है, पोता लोगन चला है, ये बतावत है। कहाँ चली, बतावा, कहाँ चली? लपेट सारे, लपेट, लपेटे? लपेट, हाँ, लपेट, जल्दी लपेट। लपेट ले, हाँ, बड़का एकदम बड़का लपेटत रहा ने। हाँ, तो ना लपेटे। कहाँ लपेटे? अब का गरमात है इतना? गरमा मत, गरमा मत, आ ले हम ले चलवा। हाँ? कुर्सी के ले रे, चल, ले चल, ले जाओ। ले जा पट रहा, दब के। ये बुढ़वा सारा बात फिर गिरे। फिर गिरे? नहीं, गिरे, गिरे, फेल कर, ये बाई नहीं कारण। अगर हमने ले किया, तो सारा तमीज, तमीज तो और का? तू आके हम मछली को मारा ना जाए, मछली हमने के। हम जाई घरे का? जा राजू, तू बेकार है यार, तू करोना सुनाया इसको। बिना कभी घर ना सुनाया। अरे सुनाया तू। हाँ, हमारा चला आए हैं। अरे, सारन एक मछली ना मिले, घरे जाम ने करा, डांट सुनना, पता हो कि ना है? पता है कि ना? तोरा बिना कब्बे से खड़ा है, एको मछली नहीं है। चला, हम बतावत ही नहीं। हाँ, चला, चला। काहे गरमात है पुतल लोगन? अरे लोगन का पोता, तो पोता बन जाइए, वो बेकार में काम करे। अरे बेकार काम करे, बहुत बढ़िया काम करे। काम आ करे राजू, लंदन पूछ जावे काम मारे। तू चलता ना, हमारा आवाज आता। हाँ, हमारा आवाज आता। आज छटका राजू, नानी उड़े जाता कहाँ पर है तू? No, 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 no. आज मैं छटका राजू, आया तो कहाँ है? मछली यार मारता क्यों ना काला जाता है राजू? अरे, वो दवाई हमारा उधर है, चला बताओ, चला आवा है, अरे। हम ना जब जा, तू मारे मार जा, नहीं मारे, अब परेशान मत कर। हम आओ ही मारा, जोर फेंका, जोर। हमारे देखो टेंगरा ने मारी क्या है? No, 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 no. दादा जल्दी कूदा, उड़े हुए। दादा वो कोला। जल्दी कूदा, जल्दी। कूदा। पकड़ तारा लुंगी, पकड़, कूद रे। अरे सारे, बुड़ जा रे। कूद जल्दी दादा। अरे दादा, का करत है यार? No, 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 no. अरे तो के बचाइबा तू आइए। अरे हम तो, अरे सारे, अरे सारे, मार ले, पकड़ सारे, पकड़। कूदा राजू। पकड़ बच्ची। अरे सारे, बड़ा गड़ू रे भोसड़ी वाला। छोपे लिया, छोपे लिया, छोपे लिया बा। अरे सारे, कितना गड़ू रे। No, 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 no. अरे मर जाइयो, ऐसे देखो। आप सब कैसे हो? मेरा नाम नीरज निषाद। देखिए, हमारे बड़े भैया नहीं थे। आज मेरा वीडियो मछली मारने वाला शूट हुआ था। आप सब पीके सत्या चैनल पे अपलोड होगा भाई लोग। आप लोग उसको शेयर करें और लाइक करें और सब्सक्राइब करें करना मत भूलिए भाई लोग। हम लोग वीडियो आप सबके बीच बनाते ही रहेंगे। धन्यवाद।